बनाउब, खियाउब तोका। मरबे का रे हो, हो, हो कइके? का करी बुढ़ऊ? उठे नाहीं पावत ही, का करी? हाँ, तो कब तक हम बनाउब, खियाउब? कस रे हे लखैरा सारे आ। कहाँ गई तार? घरा बा कि नाहीं? का करत हा बे? आवत ही बाबू। मेरे किस्मत में तू नहीं शायद, मैं तेरा इंतजार करता हूँ, मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। अरे सारे स्टार दादा भा। हाँ? का बाबू? का रे सारे, महतारी तोर मरत ही बे। आ मेहरारू के सारे पहुँचाए दे या नैहरे। आ कब तक हम बनाउब खियाउब रे तोका? हम जानबूझ थोड़ी पहुँचाए हुआ, हमसे झगड़ा कइ गई है। तो झगड़ा कइ गई तो के जाए ओका लियाए आवे बेटवा? चला जा, हम ना जाब, हमका मारिहैं अपने ससुरारी। ससुरारी में बेटवा मरवा लेबा, तब केउ न कहे कि मरवाए रहे। ना, हम ना मरवाब बाबू ससुरारी में। तो ना मरवाउबा तो हम बनाइ खियाइ ना पाउब। खियाए बाबू। तोका सारे जिंदगी भर हम ये खियाउब। देख तोर महतारी खटिया पकड़े बा 6 महीना से सारे। अम्मा। का बात हो का? बहुत जोर बेटा पेट पिरात बा, खवात वात नाहीं। हमका लागत है सारे संझा तक मर जाई, अपने मेहरारू के बुलाओ जल्दी। अब पैसा दे देत तो हम चला जाए। पैसा धरे हा का रे? देखा वही कोठिया में बा 2-4 रुपये। कोठिया में धरे बा, जा ला ले भैया, तोर माई कोठिया में धरे बा। कै रुपये रखे है माई? देखा वही में गिन ले जवन 10-15 होई, 20 होई। जाबे देबे के जाई हम। जा ला ले बेटवा, हम का जाई। दे देते तो सही रहा। अच्छा, कौने वाले में रह रहे? अरे, मोटकी कोठिया में कि छोटकी में? नहीं, जवन मोट के मझुलकी बा। हे भगवान, मझुलकी कवन कोठिया करे, तई देखे आ भैया? नहीं, हम जानू है, खिड़किया देखे ही हम। अच्छा, हम देखे। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। बाबू! आवत यही सारे। जल्दी आ बाबू, वो मेहररुआ याद आवत बाबू। अरे बेटवा, हम आ गया के? वो मेहररुआ याद आवत बाबू। आज मैं आ गया का भाग गया? बहुत दिन हो बाबू। हम सुने तो वहाँ गावत रहे ना बेटवा। हाँ। जा जल्दी लिया के आवा। ए, सुनते है रे? का रे? हाँ। इतना तरे तई मून के धरे आओ हो 20 रुपये। अब हम कहे दीनी चूटी न लइ गए। बताया ले, ईटा के तरे, कोठी के तरे, तो केथा केथा के तरे 20 रुपया धरे रही। हाँ, मायर बहुत समझदार है। हाँ, ले। ई ओनन का दिलवन के लाई ले चुर्री मुर्री। ई? हाँ। है तो रास्ता के आरा भारा हो गया। हाँ। जाओ, उतने में काम चल जाए। 10 रुपया और दे दो। हाँ। 5 रुपया और दे दो, दुल्हनिया के नरसा दे दे। अनरसा माई रे, अनरसा। हाँ, दे दे। बाबू, दे दे। तो हमारे लगा का बते रे, तो बहुत हाँ, ये बूढ़े ससुरारी बेटा। अच्छा, ले। ले, एमे बचा के 5 रुपया हमको लेता है। 30 रुपया, 5 रुपया लेबो करबा ता। ससुर, हमरे दवाई के पैसा ना छोटा ही है, इतना रहा तोर माई चोरा के धरे रही। अच्छा, मोर सड़ुआइन हो तो ओका दे दे 5 रुपया, नहीं सही है? इतना मया था तो सारे कमाए के लेहे जावा करा ससुरारी जाता। अब जा बाबू कमाए हम। हाँ, जाई? जा, जा। आशीर्वाद दे बाबू। बहुत नीक रहा बेटवा, हल्दी दुल्हन लइके लौटा, हमार बुढ़िया जल्दी ठीक हो जाए। बेटा। माई आशीर्वाद दे, तोर पतोहिया जल्दी आए जाए। हाँ बेटवा। बाबू, हाँ। अब तू खाना ना बनउबा? हाँ भाई, पतोहिया मी जय गोड़ धरा बड़े कई लड़का होय हर गंगा। हर गंगा। जाते बाबू। जा बेटवा। जाते बाबू। लब लब पुआ गब गब खाँच करत की पछवारे जा, तब बेचार में न जगह हर गंगा। मोट का नाती आजी आजा, धई अंगुरी पहुँचावै घर। हाय, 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 हाय। और गाव रे बुढ़ी, तोरे मोहना बहुत नीक लागत है। ए बुढ़ऊ, रात के सुरती दइ देता मोर। हट! हमेशा बीमार, जहाँ देखा यहाँ सुरती बरे लबर लबर करे हैं। मोर गैस उभार देत है बुढ़वा। गैस नाई फाइस, अबे डॉक्टर काल्हिन कहे का सुरती जिन देहा भैया, तब जल्दी इनकर सांस के मरीज के हैं, जल्दी ठीक हो जाए ना, ना इनकर पेट ऐसे लुपुर लुपुर करत रहे। अरे सूखा वाली दइ दे। हम आज ना गए रहे दुकान पे रे, तो कहाँ से लियाई सूखा? का बुढ़ऊ, इतना झरझरात है सुरती बरे। अच्छा जाता है, हम लेता भाई दुकानी पर से, बैठी रहो यहीं चाचा रात। ए मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है, आके तो देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। का हेरत भैया? भैया, हमार 10 बोड्डा गिर गया यार। हेरवाई ले का? हेरवाई ले भैया, बहुत दयालु है मनई तू। जल्दी हेरवाई ले। ए, डंडिया ले ले, डंडिया ले, डंडिया ले ले। यार, पता नहीं कहाँ से गिर गया। क्या है? अरे, यहाँ पास सिगरेट यार। हैं? सिगरेट पे का? हाँ। त ससुर, हम ये हेरते ही रहे इतना देर से। तू तो कहा बोड्डा हेरान है। हाँ, बोड्डा हेरान रहा। अब हमार सिगरेट नहीं मिले तो ही हमारा बहाने हमार सिगरेट मिल गया। हाँ ने भाई, तो भाई, लीला भगवानो न जाने। चूतिया समझता काम का? हैं? कहाँ तई? कहाँ जात है यार? हम ऐसे जात रहे अपन। कहाँ तई? चलबे हमरे ससुरारी? ससुरारी चला एक शर्त पर भाई। भाई ये बोला। का ना सड़ुआइन वड़ुआइन होए तो हमारो काम बनवा भी आता। दे पगला है यार, तो ये छोटी सी बात भी नहीं यार, दे चूतिया। तो इतना ही मोटा है ना, तो सी मोट मोट सड़ुआइन हमरे पास ही है, सेट करवा दे पगला, टेंशन काहे है? तभी चला आवा साइकिल पर की। हाँ? चली। पक्की बात? हाँ। एक काम कर भाई, आगे चल, हम पैदल आवत हई। ना, बैठ ला, कैरियर पर तू बैठ ले। चला, बैठ ले तही महाराज। कैरियर पर बैठ ले। चला। ये चलो ससुराल चलो। चाँद के पार चलो, चलो ससुराल चलो। ए, रुक भाई, रुक, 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 रुक। ए, सुन भाई, देख, हम एकरे आगे ना जाए पाउब। काहे? देख यार, हमार होइ गई है हमरे मेहरारू से लड़ाई, ठीक बा? अब मोर सरबो सार हमरे ऊपर गरमान बा, समझत ह ना? एक मार तोका लिया के आई है। हाँ। तोका लिया के आई है, त आराम से देख भाई, त आराम से सीधा जाए, हमरे सारे से मिले, हाँ, हमरे मेहरारू के चुपचाप लिया के चला आए घरे, ठीक बा? अच्छा। अब घरे त इही ना आए, मतलब रस्ता में आइए, हम चला जाओ साथ होए, ठीक है ना? त इहीं आए लेके लिया के। चलो, ठीक है। इहीं लिया के आए, साथ लिया चला जाओ, ठीक बा? ठीक। हाँ, जत बताई तो का। यह तो एक जिंदगी छिना। तेरा गम अगर न होता तो सिगरेट मैं न पीता। तेरा गम अगर न होता तो सिगरेट मैं न पीता। सैया जी संघवा सुतेले मच्छरदानी लगाई के, राजा जी दिलावा मांगेले चुम्मा के सुनाई के। ए बुआ, बुआ, ए बुआ। का रे दहिजरक नाती चिल्लात हतई? बुआ, क्या हुआ? काहे इतना चिल्लात ह? मर काहे गरमान चली आवत हसन बुआ पर जात यहू ने। ला हरमुद तोरे ले तोरे ही। तू खाई ला हरमुद, हमका ना चाही। मतलब हियाँ चढ़ के तोरा तो गिर भरा जा, वहाँ हम कहे का चढ़ के तोड़ा तू? ला, बुआ से इतना लगाव तब दिया था तोड़ के पकड़ा। तू खा ले जा, अपने माई मौसी के दइया, हमका नहीं। माई मौसी के जिन निहारू। ना जोन गरमान ये ठंडा देब जान ला आधा घंटा। ज्यादा दिन बोला नहीं, ढकेल देबै। का बुआ ते पगलाए के तो कुछ होई गया का? तोहका कुछ हो गया है का? चिल्लाता बुआ बुआ कह के। ला पकड़ा। खा ले तू, हम ना खाबै। हम कूद जाओ भाई, हाथ गोड़ तोड़ ले तोरे खातिर। कूदते ना का? ले बुआ पकड़ता ही। हम ना खाबै। का बुआ तई काहे आज इतना गरमान ही है? तोहका का बताई? का बताई? आज हमरे सैया जी के बहुत याद आवत है। अरे सैया जी के याद आवत, हम का लात मरावे खातिर रही? तू ज्यादा जिन बोला, ठीक है? अब देख। हमार दिमाग और ना खराब करा तू। बुआ हो का, मजाक ना कर सकी तोसी हम? हद में रह के मजाक करा, दिमाग नहीं सही है। इतना सोचा तोका बतावत नहीं, अब का बताए, मैं बोले ना जात बा हमसे। तू जिन बोला तबही ठीक है। ए बुआ, ए बुआ, एक ही बात बताई? बतावा। अरे देखे में गोल गोल, अरे मोरे बप्पा, अगल बगल बार बा, बीच में बोलो का। भगवती गाड़ू, ई का तू कहत हा? का कहत ही? का तू कहत हा? तो का कहत ही, समझ नाहीं पावत यहू? बतावत ही हम, हद में रह के बोला। अरे हक का बोली तो का बा? हक के नाहीं, हद में रह के बोला। हद में रह का? हद में महुआ कहत ही और का कहत ही? कैसन महुआ रे, कैसन महुआ बताओ? अरे बुआ, एक दिन हम हागत रहे, आ सरवा ऐसे मोट के आए, हमरे मुड़वा पे गिर गवा, तब ऐसो का हम गाना बनाए ले। अच्छा, एक बार फिर गाओ रे। फिर से गाई? हाँ। हाँ। देखई में गोल गोल, अरे मोरे बप्पा, अगल बगल बार बा, बीच में बोलो का। भाग यहाँ से, भाग अब। मरता हुआ, पूछता हुआ, चुप रहो, किसके बुआ हो तू? आया ना आज के बाद, भाग जा यहाँ से अपने घरे। ए, घरे भगावत नहीं जना तोहरे। जा तक नहीं तू। और रामा, का हाल बा? ठीक है। धान उन बढ़िया बा? अरे, धान का तो हाल है जी। भैया जय राम रे। जय राम रे। कहाँ से आवत हा? के है यार तू बकचोदी मार पेले है? अरे हम तोहरे बिट्टी के देवर है यार भैया। का कहा? बिट्टी के देवर है? हाँ। अरे हमरे मेहमान तो अकेला ही यहाँ, उनके भाई एको हबई ना यहाँ। अरे तो उनके कहाँ से तुहार पैदाइश होइगी? अरे यार तोहरे दीदी के गाँव के देवर है यार। एसने किसना कहते बकचोदी पेले है? बहिनी के देवर है, केखा के देवर है? अरे यार, तोहार बहनोई खुद हमका भेजे से जवन है कि जा बुला लिया हमरे मेहरारू का, तब हम आए ही। मतलब तू पागल है कि हमार बहनोइया पागल है? ई बतावा। क्यों नहीं पागल है भाई? हम पागल है? फोन लगा दिया तो हम खुदे सब फरिया ले थी। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे भाई, हियाँ तो कहा था कि तू कहाँ से देवर वाला, कहाँ से आ गया बुलावे वाला? के कहत बा? अरे तोहार सार कहत है ना, और तू कह रहा कि मोटकाई हुई, सड़ुआइनियो हुई है, सड़ुआइन हुई, तू नहीं देखात है। ए देखा भाई, हमार गलती माफ करे, मोटकाई सड़ुआइन एक्कौ ना यहाँ जाने के नहीं है। बस। तल्ले आप ही अपने सार से बात करा तू। अच्छा, रुक जा, बात ना करा, हम आवत है खुदे। हाँ, आवा तू। कहूँ मारे नहीं यार सारे। अब तू जाना भाई, हम ये सरकत है। अरे, वहीं रहो पगला, हम आवत नहीं, है। हम तोरे साथे लात थोड़ो न खाब। अरे, रह जा, आवत है चूतिया, यहीं रहो। आवा। का कहन हो? कहन कि हम आवत ही, तब ते उनका कह दिया कि पानी वानी पियावा यार हमका। अच्छा, बैठा, हम पछवारे से तई मूत के आवत ही। जा। यहीं बैठा रहा। हाँ, ठीक है। तैन का देखा हो रामा। नहीं यार, और भाग गए। लगता है मेरे मेहरारू का ख्याल दिल में आया है, इसीलिए मैं भगता हुआ ससुराल पहुँच गया ना। कबे? हैं? कहाँ भेज देहा यार, हियाँ ना पानी ना दाना। हमका कहे नहीं रुका रहा, बैठा रहा, हम जात ही मुतई। बतावा। केका देखते मन तो गड़िया फाटत रही, बता। अरे यार भाई, आ जाई तो तोहरो फाटे लागी। घबरात ही। डेरवा ना कर, बता देते हैं। आवत बा भाई, तोहार सरवा आई तो खुदे ही बताई तोहका। मो मेहरुआ देखा ना। का जानी भाई, केहू देखात नाहीं बा, ना मेहरारू ना सढ़ुआइन। कहाँ चली गई यार सर? तब हो, देखाने तो ना। तो हो जाना आवत है तोहार मेहरारू यहीं तक का। मोनिका, my darling. तू कब आया है? अरे मेरी जान, जैसन तू गाऊ जान ले, तोरे बिना याद ही ना आवत रहा। दुइये दिन साथ ठंडा ही है। हैं? हमका तो नहीं लगा था ठंडा ही गया, गरमा गया। अरे मेरी जान, तुम क्या जानो अभी मेरे इश्क का जादू, इसीलिए मैं तुम्हारे घर पे आ गया, भागते भागते बन गया बेकाबू। अच्छा। हाँ, कहा तई, देखा गलती कैसा ना होता है, दुई परानी में झगड़ा लड़ाई होत है, उ ठीक बात है। देखा, इनाम सारे मजा लेता है, हल्के में झेल ले। जब घरे लड़ाई करते तब ना सुने तू? अरे पगली। ना सुने यान गाँव वाले? अरे पगली, मैं तोरे घरे तो आई है ना, रास्ता बिरास्ता में थोड़ी मिला है। तू अपने घर से जब हमका भगाया, हम चली आए, तब तो नहीं रोके, तब गाँव वाले नहीं देखत रहे तो। जाए दे, अब इन जनते हैं, गाँव वाले सारे मजा ले दिन को, अब कहन कि भले का मेहरुआ भाग गए। हमके जा सारे, अरे तोहार से मेहरारू भागे ना, लड्डू बाँटब हम। जैसे करनी वैसे भरनी। अरे, चल घरे। हमका पटियावा जिन, हम ना जाबै। चल घरे। हम ना जाब। ए, चल घरे। कहा थी ना जाब ना हम। चल रे पगली। हम अपने मन के है का? जा भैया से बतिया तब चल, ना चलबै। कहाँ तोरे भैया? गाँव ही कहूँ। ए, लेकिन एक बार ना तोरे भैया के देख के मोर गड़िया फाट जात है ऐसे। तो फाट जा तो फाटा ही दे, हम ना जाबै। ए, अच्छा, अच्छा, अपने भैया से कह दे, भैया गलती माफ कर देन कर। वाह, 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 बहुत होशियार है। हम बतियाई भैया से, तो हमका तू लिया चलबा? जा बतिया भैया से, तब चलबै, नहीं ना चलबै। अच्छा, बोला अपने भैया के, बोला। भैया। का भा? देखा, पता नहीं के आई बा। कहा तो पता नहीं के। आवत है। चल। मिल ला भैया, आइए हमरे। भैया पा लागी। खुशी रहा कस? ठीक है, कहा था ही। अब तोरे बिट्टी के लियाइ जात रहे घरा, माफ करा, झगड़ा लड़ाई भले तो तू अपने मन कहा का, हमार बहनियो अपने मन कहा का? अरे, हमरे बाबू हमका बहुत समझाएन, कहेन, "बेटवा जा, दुइ जने के बीच में केतना झगड़ा होइ जा, अलगौजी ना होइ चाही, हाँ, तलाक वलाक वाला सिस्टम ना होइ चाही।" हमके ठीक। ऐता पूरा तू असरानी बन गया है। नहीं, असरानी वाली बात नहीं न तई। ऐसे एक कह सका था, इहो कह सका, मतलब धूप लागत था, हमके लगाई ले भाई। तो ठीक है, हम बिदा कह देब। हाँ, बतावा। समझा था? हाँ। टेढ़ जो सोच खड़ा, टेढ़ का टेढ़ होता है। अच्छा। अलंग खराब होगी पाए को? नहीं, डर के मारा गड़िया फाड़ जाते उनका देखे के बाद। सुना, हम बिदा कह देब, हाँ। लेकिन लिया जा। हाँ। आ कायदे से रहा, अब कहूँ झगड़ा झन सुने न पाई। नहीं भैया, कब हम झगड़ा होए, हमार दोस्तवा हुआ है। ए, हियाँ यार। तै कहाँ हुआ, नोनचा चढ़त है कहाँ? पानी नहीं पिए भैया? अरे भाई, तू मुँह तो चला गया है, ओकरे बाद कहाँ से पानी की व्यवस्था कुछ यार, मारे एकदम मिंट कट जाए सब। अरे यार, ए, कहा तई भैया, जा, जा, हमका सोए के देखा, नहुक लिया का बेचारा को डर लागत रहा, तो हमसे नहीं हुआ, इनका पहले भेजे हम। इतना मोट मनई भेज हम, आओ पक्का तहाँ ये। अरे आओ बाबू, का नहीं किरे काहे सर बे, का नहीं समझता। हाँ, जितना मेंटल तू है, उतना नहीं मेंटल है ये। अरे ठीक है भैया, गलती माफ कर दा। बिट्टी जाबे? नहीं? चल रे पगली। ऐसा हमसे फिर झगड़ा करिए तो? कहा था झगड़ा ना करब अब। ना कर रे पगली। अब झगड़ा सुने के बात ना आवे। ना आवे, ना। ना आए ना? ना आए भैया। जा बेटी, जा, तू तैयार हो जा, चले जा। चल। जा। एक काम कर भैया, तैयार वाला का सिस्टम है, कपड़ा उपड़ा सब वहीं रखे है। ए भैया, तू पैदल चला, तोहर साइकिल लेके हम आवत है अपने दुल्हनी के बैठा। यार, अच्छा चूतिया बनाया हमका यार। अरे चल, चल, ऐसने वहीं कम नहा धोई ले। अच्छा जा, पैसा वैसा ले आ। नहीं। हम ले आए भैया, हमारे बाबू हमका 30 रुपया दे रहे हैं। 30 रुपया? 30 रुपया। मतलब 30 रुपया में ससुरारी आई है? ये देखा, एक, दो, तीन, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13। ऐसे नहीं खड़ा रहा, नहीं जाब अब ना हम। तेरा करूं गिन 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 के इंतजार, आजा पिया ए बहार। अरे रे! हाँ भाई। लिए जाबे के है तू? आ, चल दुल्हनिया, आ, दुल्हनिया कहा थे? चल मेहरारू। जात ही ले भैया। बेटे, ले चल। हमरे भैया देने। हाँ, चल, चल। जा। जा। जाते भाई। चल जल्दी, जल्दी। कहा तई भैया प्रसाद? हाँ। कहा तई? यार, ऐसे ना पैदल चलब आराम, आराम, तो सार भोर हो जाई। हाँ, तब? आवा, चलत रहा। कहा तई? हाँ। ऐसन चलबा त भोर हो जाए। तब? एक बात है यार, हाँ। कही कि ना कही? बोला। यार, ये साइकिलिया अपन वाली हमका दे देता, अपने मेहरारू लिया चलित, मान ला जनता यार, संझा हो जाए, मतलब सारे चोर चहारी सारे जनता नहीं, मान ला कौन भरोसा, गलत नहीं, नहीं है, सारे गलत हो जाए, तो पैदल तू आया, हम उनके लिया चलते अपने मेहरारू के। ले ले भाई, अच्छा चूतिया बनाया। आओ, आओ। पानी दाना भी ना मारा, अब साइकिलियो ले हमारे। नहीं यार, आ तो पैदल ही आया ना। चलो भैया, चला, तू दोनों जने चलो। तू चलत रहा, चलत रहा, चलत रहा, आवत है हम। चलत है जल्दी, जल्दी। प्रसाद है, तू टेंशन ना जिन यार, जाना। कब हो हमें हिसाब चुकाए दे भाई। हाँ, बैठा दुल्हन, बैठा। अरे यार, दुल्हन, दुल्हन, अरे मोर मेहरुआ के नाम दुल्हन याद आवत है। पगली तोर नमवे भूल जाई थी हम। गिराया ना। नहीं ना। अरे मेरी जान हो की। अरे राम हो। अरे रमुआ तोड़ी देस। अरे मोनिका। अरे मोर बापा हो, कहूँ लगत नाहीं पगली। दहिजरा क नाती तोड़ देस, मारेस, कहा तो कहूँ लगत नहीं। अरे हम साइकिल चला नहीं पाउब, मोटकवा सार चलावत रहा। ओकर साइकिलिया छिनार लागत है, बिमरही है का राम। अरे राम हो। तै रुकी रह, रुकी रह। अरे मोर बापा। अरे करिंगा टूट गई। अरे करिंगा। ए भगवान। चल, चल, उठ, उठ रे, जल्दी पगली। हमसे खड़ी ना रह जात बा, अरे भगवान, अरे मोर बापा रे। अरे सुन सही, रुकी रह, रुकी रह, हम खड़ी करते ही फिर तै आई जाए। फिर तोड़बा का काम? अरे खड़ी करते ही फिर बैठी जाए, घबरात का है यार पगली? अरे गिरा एकदम। अरे मोर बापा। आई, बैठ जा, बैठ जा मोनिका, जल्दी बैठा। गिराया जिन ना। ना, ना गिराओ, ना गिराओ, चल, चल। अरे मोनिका, आई, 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 हाँ, हाँ। झुंगरी तड़का दिया हो चना के दाल। बाबू, ए बाबू, बाबू। अरे दुल्हन, तू आ गयो, धन्य हो। ए, माई गले मिला दे बाबू। तू बैठ। माई रे। का भैया? देख तोर पतोहिया लिया ले तोरे माई। जितबे ने आ गई तोर दुल्हनिया। हाँ, अम्मा गोर छुई ले, गुस्सा गई रहूं। खुश रहा हमरे नाती हो, बड़ा मोट कहो। हाँ, हम सबे डॉक्टरी लेके टहरी। हाँ, अम्मा। का भैया? अब तू घबरा जिन बाबू। हाँ। अब तू खाना जिन बनाए, हमार मेहरारू खाना बनाए, तो कैसे खियाए? हाँ, मोट मोट कचवा खियायु बारे ठिनकी, अब चली ककरे के घाट। अरे तीन चीज जिन बात बिसरी बारे ठिनकी हुकवा चिलम। चल, चल। बाबू लिया जाते हैं। हाँ, लिया जा। जा भैया। तनिक बढ़िया तई पानी डाल के आटा साने, दुल्हनिया नहाए के तनिक बढ़िया कोचा बना चापी यार, तुम जमीन हम आहू जाओ।